तो अब हम मेहरारू से प्यार करब। बाबू हमरे आवत हैं, सुरतिया बना के जल्दी जल्दी खा ली, ठंडी लागत है। का बताई, एका साले झुमरिया के सुबेरे से गाय सरपत बांधे, बेवकूफ भेजे कि जा देख आवा, फिर पता नहीं कहाँ बाटे। यार जर्दा बनावत यहाँ। अरे बाबू तू हमारे बाबू। तू का भेजे रहे कि जा झुमरिया के देख। नहीं मिले। नहीं मिले? नहीं, हम बटवा दे सरपतवा था। चला, चला, देखी जाओ। चला। चला। साले जर्दा खाए लगे तू, हैं? हमार ना। तू दूसरे साले लफंगा होइ गया। तू सुरती पेला, अबे पता नहीं का पेला था सुबेरे से। आज चला तो हम दोनों एक पेली थे। चला साले, अगर आज काम ना भरा ना, दोनों जने जोन कचरा कचरा भागियक मरबा। हमारे का कचरा थे बस। बतावा, एक ही साफ सुथरा नहीं के पावता है। अगर गिर पड़ी तो लुंगी फाट जाए हमार। साले गोहुआ बोआ है, देखा था गोहुआ कचरा। ये देखिए आराम से। हाँ, अरे आराम से। बहुत काटा है। साले कोनो काम ना के बहुत क्या? एक साइडिया जा, आवा। अच्छा, बांधे तो है का पूरा? हाँ। चला ठीक है। अरे बाबू, गिरा। अरे राम, अरे, अरे राम, ए दादा रे, कहाँ बा किरवा ससुरवा जोन दरवाजी? हैं? का रे? अरे बाबू, डरा ना। हियाँ, हियाँ, साले, हियाँ, हियाँ। हम ना अब काट लेता। हियाँ तेरी बिटिया का जरा, हियाँ, हियाँ। का बा? ई साले साइकिल टायर है, का अरे, अचानक से देखिन तो का करी? तोरा बिन दुनिया वीरान लागे गोरी रे। ए मेरी जान, जब तक तुम मुझे मिल नहीं जाती, तब तक मैं बेचैन रहता हूँ। और इस दुनिया में मुझे सिर्फ तुमसे मोहब्बत है, किसी से कोई मोहब्बत नहीं है। मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता मेरी जान। तुम्ही से मेरी जवानी है, तुम्ही से मेरी दीवानी है। जब तुम मुझे मिल जाती हो तो सारी दुनिया बेगानी है, बेगानी है मेरी जान। मैं तुम्हारे बिना जी नहीं सकता, ना मैं तुम्हारे बिना एक पल रह सकता हूँ। हम तुम्हारे बिना जी नहीं सकते। झुमरिया कहाँ पड़ा है? हम तुम्हारे बिना रह नहीं सकते, तुमसे बहुत प्यार है मेरी जान। का हो झुमरी? क्या हो? कैसे पड़ा है? अरे हम चाहे जहाँ पर है, तुमसे का मतलब? मैं ये थोड़ा तुम का ले यार? मैं तुम्हारे बिना नहीं जी सकता मेरी जान। हमरे? मैं तुम्हारे बिना पल नहीं रह सकता, मैं तुम्हारे बिना नहीं रह सकता। कौन है बे? ए, मैं तुम्हारे बिना एक पल नहीं रह सकता। जा, तोरा लोग बुलाए ला, कुछ काट पीट ले, मर मुराई जाबे। ए, मैं जात ही हम। तुम्हारे बिना नहीं रह ए दादा, जल्दी जल्दी बांध देगा बटोर के। ए दादा! अरे, का बा हो? हुआँ झुमुरिया पड़ा है। कहाँ पड़ा है? हुआँ भाई, खनाई बगिया में। अच्छा, ठीक है, ठीक है, अच्छा। जल्दी चलो यार, देखी का भा का। चला, चला, चला। अरे चला यार, देखी कुछ काट वाट तो ना ली। चल, चल, जल्दी चल, जल्दी। चला यार, देखी। मैं तुम्हारे बिना नहीं जी सकता मेरी जान, मैं तुम्हारे बिना तो नहीं रह सकता। एकस कहे रे साले लौंडे के चक्कर में ना पड़्या, ना लौंडे से कबो प्यार कर्या। अरे! अगर हम नहीं ना, हम कहे रे साले लौंडे के चक्कर में ना पड़्या। हम अगर लौंडिया से प्यार ना करी तो? तो हम मेहरारू से प्यार करब। मेहरारू ना साले, बतिया देखते भाई लौंडिया मेहरारू। तो ठीक है, अब हम मेहरारुआ से प्यार लौंडिया से ना करब, अब हम बुढ़िया से प्यार करब। अरे साले पगले यहाँ का रे, केहू से प्यार ना कर, लौंडिया, बुढ़वा, मेहरारू केहू से। अरे हम केहू से ना करब अब। हाँ। अब हम छगड़ी गोरू से करब। तू साले छगड़ी गोरू नहीं। अच्छा, लेकिन साले नहीं के तोहरे से प्यार भूतिया चढ़ा है। दारू पिया, दारू पिया है। मैं याद रहा ना। अरे, एक साले, चल उठ, उठ। हम इसके बिना नहीं जी सकता। अरे, तू का साले मार के तोर हड्डियाँ तोड़ दे। चल, पकड़ रे का। मैं नहीं जी सकता, मैं हेलो दोस्तों, नमस्कार। बलमा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज़ आप अपने यूट्यूब चैनल बलमा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत, नमस्कार।